चलो बुलाओ। क्या है साहब? नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। ये बताओ, पिछली बार आए थे तुम तो ताला मार के भाग गए थे। नहीं साहब। तुम्हारा 1,47,000 रुपए बकाया है बिजली का। जमा कर देब साहब। अरे कब जमा करोगे यार? धीरे धीरे जमा कर देब साहब। बस यही कहना है, धीरे धीरे जमा कर देंगे। एक बार भी जमा नहीं हुआ 4 साल से। भाग जाते हो ताला मार के, घर आओ चेक करने के लिए। नहीं साहब। आज का डेट में जमा करो। आज तो ना जमा कर पाउब साहब। आज अगर नहीं जमा करोगे तो कनेक्शन काट दिया जाएगा। आज तो ना जमा कर पाउब साहब, चाहे जौन के लगा यार, लड़के फीस भर के आवत है साहब। हम गारंटी लिए हैं तुम्हारे फीस का क्या? चलो यार, एक काम करो, तुम चलो, इनका केबल काटो। साहब। चलो, केबल काटो, चलो। चलो, आज इसका कनेक्शन काट दो यार, रोज का नाटक लगा के रखे। चढ़ के खंभा काटो। दिमाग खराब करके रख दिया। ए, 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 खंभा ना चढ़ा, खंभा ना चढ़ा, खंभा ना चढ़ा, का बताई, केबिल ना काटा। जेई साहब, बहुत होइगा तो है, हमार केबिल कट जाए, ठिकाए ना, 25 साल से जौन है हमरे जमीन में खंभा में गड़ा है। अब खंभो तरवा तोहरा पर हमरे जमीन में गड़ा बाटे, हमका एक 25 साल से जौन है मुआवजा चाही। अब जोड़ा जाए तो का देखा जाए तो हमका जौन है 30,000 रुपया तो खुद देबे। एक जान ले जेई साहब, अगर हमार तार कटा तो ही तारे पकड़ के जाया, नहीं हमका एक मुआवजा चाहिए, का बता देते तुमसे। एक याद रखे, अरे ठिकाए ना। यार खंभा 25 साल पहले तू कहाँ थे? तुम यार चढ़ो। चढ़ जाइए जेई साहब, ठिकाए ना, का बता देते, का याद रख्या। तुम चढ़ के काटो, कहने दो, ये पुलिस बुला दी। ठीक है, अगर आज हमारा केबिल कट गए तो नीचे ना उतरा, वही तारे पकड़े पकड़े जाए, का बता देते ही। नीचे आई जावा तो डंडा ला देखू ले। हाँ। शांति उतर आवा, नहीं जौन तू एक डेढ़ गोड़े का है ना, मारता है डंडा वाला, देखो गोड़ा टूट गया, जौन साहब, हम ना चढ़ब अब। जौन 100-200 रुपया तू कमाता है ना, वहू तोका ना मिले, का याद रख्या। नहीं साहब, हम चढ़ब ना। तुम यार काटो यार, ड्यूटी कर रहे हो कि भाग रहे हो? अरे नहीं साहब, मारेंगे तो कैसे हम करें, काटेंगे? वो नहीं मारेंगे यार। मार के गोड़े हाथ होता, तू डोबे का यादो रख ले, का बता देता ही। साहब, दूसरे के अलावा हम ना कहीं पाओ मार खाए का है। जौन तू इनके चक्कर में अपन 100-200 रुपया नुकसान करता है, भागिन जाया हियाँ से। जेई साहब, तू चला जाए, का बताए देते ही हम। जेई साहब, ई खंभो हमरे जमीन में बा, जितना जल्दी जल्दी हो सके खंभा हटवा ले, का बताए देते ही। और तू हमरे जमीन में, जितना जल्दी जल्दी हो सके निकल ले, नहीं मार के भगा देबे, का बताए देते ही। अबहीं तो ना काटे देता, अब जाते पुलिस प्रशासन बल के साथ आओ तो काटे के। तो जेई साहब, भाग ले हमरे जमीन से, नहीं तो खोपड़ी खराब कर दे, अब तुका मार के लेटा दे, अब तुका तुरंत मार बेटा कि मार देते, मार के मुआ देबे, का याद रखा करा। हमरे जमीन में आज के।